ठीक है, फिर चलत जा, और का करबे? अरे यार, पार्टी देबे, अब ले ली ना, हाँ? चंदा। साले, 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 गाड़ी है, चंदा ले, चंदा। हे भगवान, इतना देरी से हम रिक्वेस्ट करत ही, सुन ले हमार अर्जी। हे मालिक, कहाँ आहा? बहुत जरूरत है हमका, 100 रुपया में दे द्या, नाहीं तो हम कहाँ मांगब, कैसी मांगब हम? बहुत जरूरी है मालिक। हे भगवान, 100 रुपया बस हमका दे द्या। भगवान, सब भेजवो भए 50 रुपया और काटियो लेहेन उहे 50 में, 50 मतलब 100 में से 50। का हो? भैया, हाँ। 50 काहे काट लेहा यार? कौन 50 काटे यार, तोहका हम देहे जान ले भाई, भीख मांगत रहे कब भाई। भीख ना भैया। हाँ। हम भगवान से यार अर्जी लगावत रहे भैया, हमका 100 रुपये चाहत रहन, और 100 रुपये में से यार 50 आए, 50 तू काट ले यार। देखा भाई, हमरे लगे 50 रुपये रहन, तोहका दे दे, अब है ना हमरे लगे। जीएसटी काटे का? कौन जीएसटी? एका हम अपने लगे से देत ही। अच्छा। तो और दे दे फिर भैया। और ना भाई यार, नहीं होत तो दे दीते यार। भैया दे दे। अरे नहीं, नहीं यार। भैया। हटा यार। 50 और दे दे। एको नहीं, नहीं, देख ले यार, चाहे यार। यार। झूठ बोलता है यार। अरे यार, झूठ ना बोलते, होत तो दे दीते यार। भैया, दे दे और भैया। अरे यार, ना बा यार, हमरे लगे और होत तो दे दीते यार। भैया, 50 और दे दे बस यार, बहुत जरूरी है भैया। अरे यार भाई, नाहीं न 50 रहन। अच्छा ही बताओ, कौन कमवा है हो जौन तू मांगत है पैसा? भैया, हम ना ऐसा काम करते ही बहुत, मतलब, उ तोहन सब के काम, उ सब के कामे आए। बहुत अच्छा काम करता है यार, बस का बताई यार, 50 है। अगर हमरे लगे लाख, 2 लाख, 50,000 होत ना, तबो दे दी तोहका। बस अब तो जान ले, ये 50 रहबे भे यार। चलो ठीक है। और जानता भैया? हाँ। तू मेरे बगिया जानत है? हाँ भैया, उनके बगिया बहुत बढ़िया जानी थी। हाँ, फेमस है, जनबे काहे ना। तो उन्हीं बगिया में पहुँच जाया। हाँ। तो ना, वही मतलब जो हम चीज करत ही, अच्छा, अच्छा। वहीं आए, वहीं आए, सबको देखे के मिले। चलो ठीक है भैया, पहुँचब हम। कब आई? संझा कहीं। अच्छा, संझा कहीं। ठीक। चलो ठीक है, हम टाइम निकाल के पहुँचब। ठीक है भैया। चाहे 10 मिनट के टाइम पहुँचब, पर तोहार ई कारनामा देखे जरूर पहुँचब। ठीक है भैया। ठीक भैया। ए भगवान, 50 भेजे बहुत आए, इतने शुरुआत करते ही, चलते ही आगे मांगब। जय हो। नमस्ते काका। काका नमस्ते। कौन है साला नमस्ते करता है वो काका? या बाटे, या बाटे। कबे हम काका ही? उ कहते ही मतलब कि पिछुआ से जनात रहे ना, देहिए तनी बनी है, जनात है काका खान ना। अच्छा बोल ना, कैसा काम से आया पहले ओका बताओ। उ चंदा चाहत रहनी तनी। तो किया ना, ना चंदा भैया। अरे मतलब कि यही, ई वाला चंदा। अच्छा, रुपया चाही? हाँ। हाँ, तो यस कहा यार, हम जाने चंदा कौनो लड़की के यार पूछत है यार। लड़की ना चाही, बैठ जाई। बैठ जा, का कमवा है? उ कमवा ना, उनके सुमेरे के बगिया में पता चल जाए आपका। अरे तो यार पता चल जाए, लेकिन यार पहले पता होए के चाही ना यार, का काम है तब चंदा देब। सरप्राइज है। अच्छा, सरप्राइज है। हाँ, उ जौन, अगर बगिया ना देखो, ई आपे वाला गाँव पार होबे ना, हाँ, हाँ। अगले गाँव में जौन का होत है, बड़क के मैदान है, हाँ, हाँ। वही वाले बगिया में है। अच्छा। हाँ। चला लिख ले, 20 रुपये लिख ले। का नाम है आपके? हमार? हाँ। हमार लिख ले मंगरू। अच्छा, मंगरू। 20 रुपये। 20 रुपये? तब यार, चंदा तो चंदा यार। तनी से और देना काका, उ भैया, भैया। तनी से और दे दे। चला, 21 का ही ले यार। यार, 21 का हम जना यार, तनी से बड़ी चीज है यार। अरे, पता नहीं कौन सरप्राइज है यार, तुसे यार, जब देखा तब चंदा ही मांगत रहत है यार। ले। उहो ना आया है? ना है, अब इतना रखे रहब यार, कुछ यार खर्चा बर्चा का कि तोहका चंदा में दे दी, सब लाइक चला जा। जानता है काका, उ भैया, मतलब जौन चीज करे जात ही, हाँ। उ सबके काम पड़े उसी। अच्छा। हाँ, आपो काम पड़ सकत है। चला, जब कबो काम पड़े फिर देखा जाए यार। तो मतलब और देबे तब है ना? और ना दे पाउब भाई, नहीं तो वो दे दे जा, समझे कि नहीं? अच्छा ठीक है, चलते ही हैं। हाँ। पहुँच जाया वहीं संझवा ताईं। बिल्कुल पहुँचत ही। ठीक है, नमस्ते काका। ओ भैया। जब देखा तब चंदई वाले पहुँचा रहत हैं, साला जुग आई गया है। कहो लखन भैया, भैया। का हो? भैया, चंदा चाहत रहन। कैसे चंदा यार मांगत है? भैया, ये आपका ना सुमेरे के बगिया में पता चली। सुमेरे के बगिया में? हाँ, एक जौन हम मतलब कि चंदा लेते जे ना, हाँ। वो चीज वही आपको देखे के मिली। अरे तो यार, ऐसे कैसे चंदा दे दी जब बतौबे न करबे तब? भैया, हम क्यों चंदा ना मंगावत, मतलब बतावत ही, कितने मांगत ही। हाँ, तो का करे दी यार, वही सुमेरे बगिया में आओ, वही चंदा ले ले आप फिर। अरे यार भैया, सब देहे हैं यार, देखा था, और ये जेबिया में रखे ही। को सबसे ऐसे कह के लेता है? हाँ, सब देता है, एक गाँव पूरा मांग गया है, निपटाए देहे। यार, का करबे के बतौबे ना का? बताओ ना भैया, वहीं संझा कहीं ना, हाँ। पहुँच जाया, एकदम अच्छे से देख ला, और जौन चीज लेते हैं ना, वो सबके काम में आए, मतलब जौन चीज करत ही। चला ठीक है, लिख दे 11 रुपये। यार भैया, एक जने यार 21 रुपये बता के देन यार, और का होता अब तू 11 देता है। चंदा भैया, जे जितना दे उतना ले ले, ओमा कम ज्यादा ना की जाए, बताओ तो। भैया, बड़ा चीज हम करता ही ना। ले, 11 रुपये, अच्छा, 21 लिख दे। भैया यार, और दे दे यार। यार, पता ना तू का करता भाई, तोका कितना दी? 100-50 ना आया है? 100 ना, ओ, 50 ना, 100 आए फिर। दे दे। कब तक पहुँचब हुआँ? संझा कहीं पहुँच जाया। चला ठीक है। लखन, 100 रुपया। और फिर जानते भैया, हाँ? तोहर सबके काम कौनो पड़े ना, हाँ। बताया, तुरंत हाजिर रहब। चला ठीक है, तो देख ले। चला ठीक है, अबहीं पहुँच जाया, आए? चला ठीक है। चल। ओ भैया, आए? यो चंदवा ले रहा, का ले है? भैया, दिखात ना आया है? दिखात तो है, खड़ा है। ये यार, ये ली नहीं। आओ। ये गड़िया। तो हो? आए? मतलब हमसे तो चंदा मांग मांग तू गाड़ी लिए है? भैया यार, का करी? यही दिन लेत रहे हैं चंदवा तो ही सबको। तब यार ना बतावत रहा है। अरे हम बहुत पूछे हैं, कहीं तोहरो काम में आ सकत है। भैया काम में ना आए, जैसे इमरजेंसी मंगवे तो, जैसे मान लो बीमार भया, और का कहती, तोहरे घरे कुछ भवा, तो एकर लाइन न जावे हमसे मांग के। एक बात बताई, जब गाड़ी लेके हिम्मत न रहे ना, चंदा जिन मांगा करे, बताए देते ही। ये तो फिर ना, अबे तक इनके साइकिल चाहे के ना रही, चंदा मांग के गाड़ी ले लेन, बतावा। ओमा काम तो एक चक्का अगली खोल लेते, जा बेरिंग से चला। ए यार, राही यार, बता दे, एको लायक के ना रही ये गाड़ी। 100 रुपये चंदा दी नहीं हम। ए भैया, 60 हमहू दी नहीं यार। अरे यार भैया, रहा था, गाड़ी काम ही ना आए, तो ऐसे बतावा था। हम चाबिये ले लेते, 50 रुपये दी नहीं। ए भैया। 50 देहा, कैसे चाबी ले लेबे? हैं? अरे यार, सब के चक्का ले लेता, क्या कुछ ले लेता, हम चाबिये पाए, और का, चाबिये ले बताओ, लेते। इनका संभारा यार, चाबी लग जाता है। ये मुँह पे कहाँ जाता है? यार, धोवत है भैया। धोवा दिन। ये बताओ कितने पड़ा है? ये भैया 62,000। 62 है, कई गाँव में आ गया है? दुई गाँव। दुई गाँव? बहुत अच्छा दिमाग लगाए हो ये तो, गाड़ी ले खातिर। का बाबा, सेकंड हैंड है कि यार, कौन ज्यादा यार है? चला ठीक है, सुना। हाँ? जब मांगा हमका तुरंत मिले के चाहिए। हमका वही चाहिए। का भा भैया, अबे तो एकदम भले रहा यार। अरे यार, ससुरारी जावे यार लइके। यार भाई, ससुरारी भी नहीं है यार ई। अरे यार, कहा जब काम पड़े तो लइ जाया। लेकिन ये गाड़ी मेहरारू बैठे थे, एक्सीडेंट हो गया था। सही कहा। ना जा पाए। नहीं, लइ जा, लइ जा तो। अरे ना है यार, इस तरह थोड़ी यार, मेहरारू से रहा क्या घर, मेहरारू से। ठीक है फिर, चलत जा, और का करबे? अरे यार, पार्टी देबे, अब ले ली ना है। चंदा। साले पागल भाई, अबे गाड़ी है चंदा ले, किस चंदा? अरे यार भैया, पार्टी देवे में पैसे चाहिए ना, पैसा मेरे पास आए ना, चंदा दे जा। जा, 1 मिनट। चलो रुका, हटा। चलो भाई। भैया, ए, नहीं दे, यार। दे, दे, मोबाइल छोड़ पहले के। ए भैया। का भैया, निकाल, सुन, निकाल। सुन, ले ले, सुन, ले ले। पहले बतिया सुना मैं। हाँ। सुना, सुन, सुना पहले, रुक जाता हूँ। का बा? पहले सुनबे। हाँ, का बतावा? रुकबे तनी से। देखा, जैसे अब पार्टी करे के भवा। हाँ। तो अब जैसे हम का कहते, चंदा मांगे गए अब, हाँ। तो ऑनलाइन अगर केहू देता है, हाँ। तो ई मोबाइलिया में लीस ना। अरे तो यार, हमका तो एक पार्टी यही मोबाइलिया बेच के करे के है ना, निकाला। ए भैया, रहे दे यार। भैया। मोबाइल निकाल रे कर। चला, अब सब भैया, रहे दे यार। ए भैया ना भौजी।